केतना मासूम, केतना प्यारा बाटे हमरे देवरानी के दुइनो लरिके। इनका दुइनो के देखी थी त यही जान लिया हमार आत्मा खौलि जात है। एतरा दिन होइगा हमरे बियाहे का, भगवान हमें एक्कौ औलाद नाय दियत बाटे। न जानी हमरे जिंदगिया में काव लिखा बा, काव नाय लिखा बा। का जानी सब दिन हम ऐसे रहबे बिना गेद गेदहरा के। हमरे तो कुछ समझ में नाय आवत बा कि हम करी त का करी। ए दीदी, दीदी, तू मारा त हम लोकब, हम मारब त तू लोकियो, ऐसे तू दिन ठेला दे। आ दीदी, हाँ, हाँ, ठीक है, हम मारब त तू लोकियो, और दूरी जा, तब त खेला जे दू जने। हमरे लगे आवत पता नहीं का करे का। दूरी जा, कमाली। हे भगवान, हमहू कैसे एकाठी औलाद दे देते, तो काश ऐसे हम लड़का अपन, हमहू तो पाल पोस सकित, अपने लड़का का अपन नाम तो दे सकित। मुला कहाँ हमरी जिंदगी में तो लड़का के खुशी हइये नाई बाय, तो कहाँ से अपन नाम दे पाउब हम लड़का का? दीदी, ए दीदी, तू काहे दुखी बैठी है इतना? आ दीदी? का करी ए छोटका, दुखी न बैठी तो और का करी? तोहरे दुइनो लड़कन का देखी थी तो हमार है मना कहत कि हम बहुत रोई। जानती है छोटका, शादी के बाद हमार कितनी इच्छा रही कि भगवान हमहू का औलाद दइहें, हमहू माई बनब अपने लड़कन के। मुला हमार तो इच्छा इच्छा रहि गई छोटका, हमार सपना सपने रहि गा। हमार तो सपना भगवान कबो न पूर करिहें लागत है। ए दीदी, ई का कहती है? यस जिन सोचा जाने दीदी, एक नहीं एक दिन जरूर तू मम्मी बनबू, तुहे लड़का का खुशी मिले दीदी। यस काहे कहती है कि तू माई न बनबू? कबो न कबो जरूर माई बनबू दीदी, ई गलत बात आए। अरे छोटका, हम कब बनब माई, कब बनब बतावा? का हम बुढ़ाई जाब त माई बनब? हाय छोटका, हमरे बियाहे का 10 साल होइ गए, आज तक भगवान हमका एक्कौ औलाद नाय दीन। 10 साल होइगा हमार बियाह भए, यही इतने में तुहे भगवान दुई ठवर दीन, आज तक हमें एक्कौ नाय लड़का के खुशी मिली बाय। जानतिया छोटका, हमार बूढ़ी सास नाती और नतनी के आशा लगाए लगाए, आशा लगाए लगाए भगवान के प्यारी होइ गई, लेकिन हम उनका एक खुशी ना दे पानी छोटका, कि वह अपने हाथे अपन नाती, अपन नातिन खिलाए हुए। ए छोटका, तो हम कैसे मान ली कि हम माई बनब छोटका? हमें तो आशा नाई ना कि हम माई बनब। जानतिया छोटका, उ का है ना, आज 10 साल का दिन बीतत बाय, अगर भगवान का देख होत, हमरे जिंदगी में खुशी देख होत, तो अब लग भगवान हमका दइ दे होते। लेकिन भगवान का तो, हमें तो रोब अच्छा लागत है उनका देखत है, कहाँ से हमार खुशी देख पइहें वे? अगर हमरे औलाद हमरे कोखी में दइ दइहें तो हमका। अब हमें लागत नाई छोटका कि हम माई बनब। हम एकदम से टूट गए ही, अब एकदम से हार गए ही कि हमरे जिंदगी में लड़का के खुशी नाई ना, ना हमें भगवान औलाद दइहें। जानिउ छोटका। ए दीदी, ऐसे तू हरदम रोबू, हरदम सब कुछ सोचा करबू, तो बतावा, तोरे शरीर की ताईं बहुत दिक्कत होइ जाए दीदी, तोहर हालत खराब जाए। जानतिया दीदी, हरदम टेंशन ना लइके बैठा करा। 10 साल कौनो दिन ना बीत गवा, उमर ना तोहार बीत गई बाय। जानू दीदी, का पता भगवान तोरे नसीब में दिए, का पता लेटइ दिए, नसीब में तोरे हुए गेर गेदहरा के खुशी तो दियबे करिहें। मुला ए दीदी, ऐसे तू दिल ना छोट करा, जानतिया दीदी, अगर तू दिल छोट कर लेबू ना तो हमहू अंदर से टूट जाब दीदी, जानू। मम्मी, ए मम्मी, मम्मी, हमला भूख लाग गया। चला। कवर। जानू दीदी, चला। अरे छोटकी, हमरे भूख नाय लागी है, जा लड़िकन का दइ दिया खाना, ओके बाद अब बाद में खाबे हम, तू खाइ लिया जानू। ए दीदी, जा रहा दे, जब तू यहीं बैठ के रोवा करबू, तो रहा दिया, हमहू लड़िकनों को ना जाब दिए खाना, रोवैं लड़िकनों, तू सुनतू नाय। जा रहा दे दीदी, केहू को ना दिए, आज खाना ना केहू खाए, जब तू ना खाबू तो, जानू। तू हमका सबका बता दिया, जा खा लिया अपन, अब हम खा लिया तो तू पूरा दिन वैसे रहबू, खाबू ना, रोवा करबू। ए बहिनी, हमरे वजह से लड़िकन का ना भूखा रखा। चला हम चलिता है, चला गेदहरन का दइ दिया खाए। ए दीदी, ऐसे हमेशा रोवा ना करा, सोचा ना करा, जानती है दीदी, का भवा, तोरे शादी के 10 साल होइन गवा, तो कौनो तोहर उमर ही ना बीत गई बा, जानू दीदी। जवन तू हमेशा सोचा करत हू, रोवा करत हू। जानती है दीदी, ऐसे हमेशा रोवा ना करा। भगवान पे भरोसा रखा दीदी, का पता भगवान तुहे लड़िका के खुशी दिए, दियरिन में दिए, मुला ए दीदी दइहे जरूर तुहे। जानती है दीदी, आपन दिल मजबूत रखा और तू हार ना माना। ए दीदी, तू यह कहा कि हमें भगवान दिए चाहे देर से दिए, लेकिन दिए जरूर हमें। और जवन दिए नीक बेकार अच्छे से दिए, हमें खराब ना चाही, हमें बढ़िया औलाद चाही। जानू दीदी। का ए छोटकी, तुहे सच्चे में लागत है कि हम कबो माई बनब? आ छोटकी? हाँ दीदी, हमें लागत है कि तू माई बनबू, एक न एक दिन जरूर तू माई बनबू। जानती है दीदी, ना तुहमा कौनो कमी बाय, ना बड़कऊ में कौनो कमी बाय, तो हम कैसे मान ली दीदी कि भगवान तुहे औलाद न दइहे? दइहे, भले तुहे दियर में दीहे, लेकिन ए दीदी जरूर तुहे दीहे। तू चिंता ना करा, तू दुखी ना हुआ। आज तक का तू तई तई दवाई कुलिन कराए डारू, कौनो डॉक्टर ई जवाब दीहिन कि तू माई नहीं बन सकतू? यका तो केहू ना कही दीदी, तो दीदी तू बन सकत हू, भगवान पे भरोसा रखा। जब भगवान तुहे दइहे तबे पउबू, डॉक्टर के और केहू के कहे से ना पउबू। जानती है दीदी, उ तो भगवान का दिए के बाय, जब भगवान दइहे तबे मिले। अपना से मांगे कुछ मिल जाए तो मनई का से का मांग के कई न लिए, पाए न जाए। ए देवरानी जी, तोहार हम एहसान कैसे चुकाउब बहिनी? तू हमें देवरान के रूप में बहिन छोट मिली यहाँ। तू हमार देवरान ना हो, तू हमार बहिन एहू मिल गए बाटू। जानती है देवरानी जी, इतनी बड़ी तू आज हमें हिम्मत दिहू। और हम बहुत टूट गए रहन देवरानी जी, लेकिन तू हिम्मत दिहू ना, तो हमरे मन में बहुत सारा ख्याल जाग गबाए। ए देवरानी जी, हम पूरा कोशिश करबे अब, जैसे पहले कोशिश करते हैं वैसे कोशिश करबे। जानियो, तोरे कहे से हम, और तो हम अंदर से बहुत टूट गए रहने, हम आशा से निराशा होइ गए रहने कि हमें भगवान औलाद न दइहे। मुला तोरे कहे से ना हमरे मन में आशा फिर जागी गए कि हमें भगवान दइहे, चाहे दियरे से दिए, मुला दइहे जरूर। हाँ, अबहीं की हुई ना बात, हमरे मन के बात अबहीं की हूँ। अब चला दीदी, दुई कवर खाइ लिया, हम चली मान सहित लिया, सारी टहल कइ ली हम। ठीक है छोटका, चला तू खाइ लिया, फिर हमहू खाइ लिया है। दुआरा पे बैठी है रनिया हो त पिया से अरजी करई, पिया से अरजी करई हो मोरे पियावा, ले ले अउतया का घुनवा हो घुनघुनवा हम लियाबै हो घुनघुना हम लियाबै हो। ओही मोरी। लागत बा, जैसे जान पड़त बा अब हम गिर परबे, इतने जोर चक्कर आवत बा। लावा छोटकी के बलाई तो, लइ चले छोटकी हमें डॉक्टर के देखावे, हमें ई का हुअत बा आज, काहे का हमरे चक्कर आवत बा भगवान। ये छोटका, छोटका। का दीदी, कैसे बोलत हिया तू? अरे बहिनी, ऐसे लागत बा अब हम गिर जाबे। हमरे अँखिया का गो अंधियार होइ गा बा एकदम, कुछ देखात नाहीं न। हमका पकड़ ले तू छोटका, नहीं अब्बे हम गिर जाबे। अरे आवत है दीदी, आवत है, रुक जा। ऐसे कैसे गिर जाबू तू? आई गेन दीदी, आई गेन, चला, चला संभार के तू खटिया पहुड़ा तो। तू का करे मांजे आई गई बर्तन? हाँ दीदी, जब जानती है हमार तबीयत ना ठीक रहते, तो तू मांजे बिना फालतू गए आई गयू। हम कहे ना बा मांजबे, तो तू बैठ गयू आई के मांजे। अरे छोटका, हम कहे लाओ मांज दी, तू ही अकेले सारा कमवा करत हो रोजे। यही ताई बहिनी मांजे बैठे न, का करी। मुला हम ना जानन कि हमरे चक्कर आई जाए। ये दीदी, चिंता न करा, डॉक्टर का बलाए ही। अब आवत है, तुम्हें नीक के देख के दवाई दे दई है, अब तू ठीक होइ जाबू। आ संझा के भैया आवे ड्यूटी पर से ना, तो कह दी चले बिहान तार जांच कराई दिए, कौनो अगर तोरे अंदर बीमारी हुए तो निकल जिए। जानू दीदी, वैसे तो तू टेंशन का छे, तोरे चक्कर आवा कमजोरी से। हाँ। आई गए डॉक्टर साहब, चला भले आई गए। ले देखा तो, हमारे दीदी का अचानक कैसे चक्कर आई गए, उनके तबीयत खराब हुए। आए डॉक्टर साहब। हाँ, हाँ, आप इधर आओ, हम पेशेंट का देखी त है, तबीयत का है, कैसे खराब होई गई अचानक। ये बताओ, सुबह कुछ खाई वाई थी कि नहीं खाई वाई थी, खाना वाना? अरे हाँ डॉक्टर साहब, ज्यादा कुछ ना खाए रही दीदी हमार, लेकिन चाय पिए रही, एक ठे परेठा खाए रही बस। जानता डॉक्टर साहब, और बस कुछ खाए ना रही हमार दीदी। अच्छा, अच्छा, वही से हमें लागत चक्कर आवा इनके, कुछ खाए पिए ना है ना, इनके कमजोरी आई गए बा ढेर ज्यादा, यही से इनके चक्कर आवत बा। रुका, हाथ के नारी पकड़ी त पता लागी अब्बे का भा बा। हाँ डॉक्टर साहब, नीक के देख के बतावा, हमरे दीदी का होइगा आखिर तई जल्दी अचानक? अरे घबरा न, हम बतावत ही, नीक के देख ली त बताई इनका का भा बा, काहे का अचानक चक्कर आवा। जानती यहाँ, परेशान ना हुआ। ठीक है डॉक्टर साहब। देखा, ये आपके बड़ी जेठानी ही ना, आपके दीदी लागे ना? हाँ, हाँ डॉक्टर साहब, ये हमार जेठानी ही, हमार बड़ बहिन ही हमसे। जानता डॉक्टर साहब, बतावा हमारी दीदी का भवा है? हाँ डॉक्टर साहब। अरे, फिर तो मुबारक हो, आपके जेठानी जी माँ बने वाली हैं। जानती यहाँ, एक महीना के प्रेग्नेंट यहाँ हैं। इनके देखभाल अच्छी तरह से करा, इनके सेवा पाती बढ़िया से करा, कि जहिया इनके डिलीवरी जौन यहाँ सुरक्षित रहे, बढ़िया रहे। इनके अंदर कमजोरी बहुत ज्यादा है, जानती यहाँ। तो अपने जेठानी जी के इसे खातिरदारी बहुत करा, तब ये सुधरिहैं। नहीं तो अगर इनके अंदर कमजोरी आ जाए तो बच्चा के बहुत दिक्कत होइ जाए पैदा हुए में, जानियो। ई का कहता डॉक्टर साहब? का सही में हमार दीदी माई बने वाली बाटी? हाँ डॉक्टर साहब, कि हम कौनो सपना अपना देखित है? अरे सपना में ना जा, सपना ना देखा, हम सहिए में कहत ही, एक महीना का बच्चा बा इनके पेट में, जानियो। ये का कहत है डॉक्टर साहब? बहुत बढ़िया भा, जौन हमार दीदी माई बने वाली बाटी। तोहरे मुँह में घिउ शक्कर है डॉक्टर साहब। अच्छा चला ठीक बा, हम जात ही, अपनी जेठानी जी का ख्याल रखियो, आए। ए हाँ डॉक्टर साहब, हम तो अपनी दीदी का ख्याल रखबे करबे। बोला एक औलाद की ताई हमार दीदी कहिया से तरसी गई। आज भगवान बहुत दिन पे हमारी दीदी का सुने हैं, तो हम अपनी दीदी का ख्याल न रखब तो के रखे? दीदी, ये दीदी। का बाटे बहिनी छोटका? हमें का बताइन डॉक्टर, काहे का हमरे चक्कर आई गवा? ये दीदी, हम कहत रहन ना, तोरे चक्कर आवा, हम तो कुछ देर ताई डराई गए। ये दीदी, बोला ये दीदी, बहुत खुशी के बात यह है दीदी। फिर का भवा छोटका? हम बिना मतलब के तुहे परेशान किहेन ना छोटका? अरे नाही दीदी, हम तो परेशान हुए ताई तैयार यही, लेकिन ये दीदी, बहुत खुशी के बात यह है कि तू माई बने वाली बाटू। जानती है दीदी, बधाई हो दीदी, बधाई हो। भगवान आज हमरे दीदी के सुन लिहिन, हमरे दीदी के गोद भर दिहिन। ई का कहत या छोटका, ई का कहत हया तू? हम माई बने वाली है फुरे मा? आय छोटका? हाँ ये दीदी, तू रोवा ना, हम झूठ ना बोलत ही, तू सही में माई बने वाली बाटू, जानू दीदी। अरे ये छोटका, हमें तो यकीन नाहीं होत बा कि आज हमें कैसे भगवान लड़िका के खुशी दिहिन। हाय छोटका, पूरा पूरा 10 साल इंतजार किहेन, तो जाइके आज हमें ई खुशी मिली बा। हमें तो यकीन नाहीं होत बा छोटका, तोसे अब हम और का बताई। बोला ये देवरानी जी, जब इतनी बड़ी खुशी भगवान हमका देहे बाटे, तो चला आज पूरे गांव भर में मिठाई बांटा जे। जानती है देवरानी जी? अरे नाही दीदी, ई का कहती है? ऐसे कैसे तू अपन खुशी अबही गांव वालन के सामने बताइ सकत हू? अबही ना हो सकत है दीदी। का है ना दीदी, बहुत इंतजार किहे पे, बहुत दिन पे खुशी मिलत है ना, तो वही खुशी पे गांव के मनइन के, टोला पड़ोसन के हाय लागत है। तो ये दीदी, ऐसे अबही गांव देश में नवे मनई जाने तबे ठीक बा, नहीं तो ये मनई कहे ना, चला इनके बहुत दिन पे पत्थरे पे दूब जामी बा, तो लड्डू बांटती हैं। अबही गेद गेदहरा ना भवा, लड्डू पहिले बांटती हैं। तो ये दीदी, यस कुछ करा ना, अबही कौनो जरूरी नहीं केहू दूसर जाने, बस हम जानी, तू जाना, अब भैया जाने। जानू दीदी, जब है बच्चा हमरी तोरी जिंदगी में आइ जाए अच्छी तरह से, तब पूरे गांव में मिठाई बांटा जाए। ये दीदी। एकदम सही कहती है ये छोटका, अबही ई खुशी घर से बाहर नाहीं जाए के चाही। तू ठीक कहती है छोटका, जब अच्छी तरह से भगवान सही सलामत हमें हमरे कुआरा में दइ दिए, तबे मिठाई बांटे के बाय। तू हमार देवरान ना है, तू हमार छोट बहिन यही मिली बाटू, ये बहिनी। हाँ तो ये दीदी, अब एकदम खुश हुआ पहिले के तरह, जानती है दीदी, अब लेटा खटिया पर। लिया बहिनी, लिया, हम खुश होइ गए, लेट गए, बस अब तू खुश? आ छोटका? आहा, अबहीं के आज तू हमरे मन के लागी दीदी, जिंदगी भरे के खुशी आज तोरे चेहरे पे हम देखित है। ये दीदी, ई खुशी तोहार कहाँ चली गई रही? हम तूका केतना समझावत रहे, केतना तूका बतावत रहे कि ये दीदी रोवा ना, झंका झुरा ना, भगवान एक नहीं एक दिन जरूर तोहार सुनिहैं, जरूर तोहार गोद भरिहैं। लेकिन दीदी तू हमार कहा ना मानू ना, आज भगवान तोहार गोद भर दिहिन। बोला हे दीदी, जैसे तोरे जिंदगी में खुशी आई बाय ना, वैसे ही खुशी तोहार तोरे आगे आए। अब आज के बाद तुहे खटिया पर से उठे के नाई ना, कौनो काम नाई करे के बाय दीदी, जब तक हमार बच्ची भैया कौनो भी हुए हमरे सामने ना आई जाए। जानू दीदी, तू खटिया पर लेटी रहा, हम तुहे खाना, पानी, हर एक चीज बिस्तरा पर लाके देबे। लेकिन ये छोटका, तू अकेले बहिनी कैसे इतना घर के काम सारा पड़ा बाय, तू कैसे करू बतावा? हम पूरा दिन खटिया पे लेटी रहबे, पूरा दिन कौनो काम न करबे, तो ऐसे कैसे चले? आय छोटका, तू अकेले बहुत परेशान होइ जाबू, बीमार होइ जाबू छोटका। ये दीदी, हम कुछ ना जानित। आज के बाद तुहे कौनो काम नाई करे के बा। बस तू आपन, अपने हुए वाले बच्चा का ख्याल रखा बस। हम सारा काम कर लेब, बियर सबियर, हम कैसे न कैसे कई सारा काम कर लेब, लेकिन तुहे कुछ करे के ना। बस तू आपन ख्याल रखा, अपने बच्चा का ख्याल रखा, बस। हम और कुछ ना जानित, हम तुहे कुछ करत देखी ना। ए छोटका, तुहे हमार केतरी चिंता बाय, आय? मुला हम ही सोचित है, इतना इतना घर मा काम तोहरे सर पे भारी पड़ जे छोटका, हमार बात काहे ना समझतू? आय छोटका? कुछ ना भारी पड़े दीदी, इहो चुटकी बजाए के सारा काम होई जे। जानू, मुला ये दीदी, एक ही बात हमरे मन मा ख्याल आवत है। जानती है दीदी, का हम अबहीं तो गाँव मा टोला मोहल्ला में तो मिठाई ना बांट सकित, बंटवा सकित, का घर मा तो अपने सबही मुँह मीठा कइ सकित ही? आय दीदी, हमार मन कहत बा आज कुछ अच्छा अच्छा मीठा मीठा बनाई, कहो तो। हाँ, काहे नाई छोटका, जवन तोहर मन कहे तवन बनावा। हम कहाँ तोका रोकित है कि तू कुछ बनावा ना, तोहार इच्छा बाय तो बनावा। हमहू खाब, तुहू खायू, सब केहू खावा जे। ए दीदी, बस तू आराम करा, हम जात ही झट से सब्जी, पूड़ी, खीर बनाए के लावत ही। आय दीदी, यही खुशी पे। लेकिन ये छोटका, तू अपने जियरा के तरह काम बढ़ावत यह बहिनी। तोहरे तो भगवान दुइ ठी छोट छोट औलाद देहे बाटे, उनका परेशान करबू, खुद परेशान होबू। रहे दिया बहिनी, कुछ न बनावा, जानती है? अरे दीदी, करे के हमें बा, चिंता तुहे होत बा। ई सब तो रोज के काम है, घर का काम है। तू चिंता न करा, तू चुपाई मारे खटिया पहुई रहा, हम जात ही बनाए के ले आउब। जानती है दीदी? अच्छा दीदी, तू बिस्तरा पर से न उठू, हम जात ही खाना की तैयारी करके आइत है जल्दी से। आय दीदी। अच्छा बाबा, ठीक है, न उठबे, जा। वाह हमार देवरान, भगवान ऐसे सबका देवरान दिए। हमें देवरान ना है, हमार छोट बहिन मिल गए बाटी बेचारा, हमार केतना ख्याल रखत ही। आज हम अपने देवरानी के चलते माई बनत ही, नहीं तो हम तो आशा तूर देहे रहेन। हम तो ई सोच लेहन कि हमरी जिंदगी में लड़का के खुशी कबो लागत है ये नाई ना। मुला हमार देवरान जौन बाय ना, हमें बहुत आशा धरावे बेचारा, हमार बहुत जान लिया कि देखभाल यही करती हैं। हमारी ता बेचारा के केतरी चिंता बाय। अरे संगीता, तू का करती है? छोटकी हुआँ अकेले बेचारी परेशान होती है। चल तू, तुहू हाथ बटाए लेतू। ये जी, उ का है ना, हम तो करती रहेन, लेकिन छोटकी तो हमें कुछ कराई ना देती है, तो हम का करी? हैं? काहे का संगीता? काहे छोटका कुछ करे ना देती हैं तुहें? अकेले सारा काम करिहें, बीमार होइ जइहें ठंडी मा, जाड़ लाग जाए तो का होए बतावा? फालतू में परेशानी होइ जाए। हाँ, उहे तो हम बताइत है छोटकी का। मुला छोटकी कहत है, "नाही दीदी, तू कुछ न करा।" आखिर काहे छोटका तुहें रोकती हैं काम करे का? बतउबू तो? ये जी, उ का है ना, हम माई बने वाली यही। आज हमरे अचानक चक्कर आवा, हम बेहोश होइ गए रहने। तो डॉक्टर के बुलाए के छोटकी चेकअप करवाइस, तो डॉक्टर बताइन कि तू 1 महीना के तोरे पेटे में बच्चा बाय। तो हम जानेन, जानता है जी, तो हम माई बने वाली यही, यही से छोटकी हमें कुछ करे ना देती है। कहती है, "दीदी, इतने दिन पे तुहें भगवान खुशी देहे बाटे, तो ई खुशी तू अच्छी तरह से ख्याल रखा अपने लड़का के आपन, तुका कुछ करे के नाई बाय।" ई का कहत या संगीता? सही में हम पापा बने वाला ही? सही में तू गर्भवती है 1 महीना के? आय संगीता, हमरे तो यकीन नाय होता है संगीता। जब ना यकीन होता तो जा डॉक्टर से पूछ लिया, जवन हमका देख के गए हैं, नहीं तो चला तो फिर से चेकअप करवा लिया, जस तहार इच्छा हुए। ये जी। अरे वाह, भगवान देर से सुनिन, लेकिन सुनिन तो हम पापा बन गएन आज। बहुत बढ़िया, तोहार लाख लाख शुक्र हो भगवान, जवन आज तू हमें बाप बनाए देहा, हमरी मेहरारू का माई बनाए देहा। ये दीदी, दीदी, आवा संभाल के, खाना बन गया बा, खा लिया। जानू दीदी। हाँ छोटको, आवत है, चिंता ना करा। आज तो भाई खाना का खुशबू कुछ अलगे नहीं है। खाना रोज खाइत, लेकिन आज के खाना कहियो ना मिलत। जितना बेस्ट खाना, जितना सुंदर, जितना स्वादिष्ट खाना आज के बाटे। ए भैया, जानता है, आज के खाना हमरे घरे नए मेहमान की खुशी में बना बाय। हमरे घरे एक नन्हा मुन्ना सा मेहमान आवे वाला है, वही के खुशी में बनाए ही। तो काहे ना आज के खाना हमार बढ़िया बने? आए भैया, जरा खीर चेक के बतावा, पूरी सब्जी चेक के बतावा, आज के खाना कितना बेस्ट है। अरे यार छोटका, जब महक इतनी लाजवाबी है, तो खाना कितना सुंदर हुई। खाना तो खाए में ऐसे तो लागत बा अंगुरी चाट चाट के खाए के पड़े आज के खाना। ये भैया, अब हम बिहाने जाके भौजी के ताई 1 किलो इमली खरीद के लाउब। अब हमरे भौजी के खट्टा खट्टा खाए के मन कहे। भौजी, जौन तोहार मन कहे खाए का, हमसे बतावत रहू, तोहार देवर तोहरे ताई हाजिर कर दे लाई के। जानती है भौजी? अरे तुहू न देवर जी, मौका पाए के छोड़ते ना है। जा खरीद ला 1 किलो इमली हमरी ताई, खाबे करबे और का। खट्टा खट्टा मन कहे खाए के तो चाटब जीभ धई के। अरे भौजी, बतावा, इतने दिन के बाद हमें भतीजा का खुशी मिले वाली बा, तो काहे ना हम अपने भतीजा के आवे के खुशी में कुछ करी? अबहीं तो का भौजी, हमार भतीजा हमरी यह दुनिया में आवे तब देखा हमार सबके रूम धूम। कितना बढ़िया रहे। जानी भौजी? ए जी, जानता है, यही से हम दीदी का आज कुछ करे ना देहन, और न दीदी का 9 महीना कुछ करे देबे। जानत है, मुला दीदी हमार बात ना मानती है, कहती है, "तू कैसे अकेले करबू, कैसे अकेले करबू, घर के कार्य काम परेशान होई जाबू।" अरे भौजी, हम ना यही काम करे का, हम अही भैया हैं, हमार मेहरारू बाय, अब तू ही ना करबू तो घर का काम ना हुए, सारा काम कर लिया हमरे सबही मिलके। जानती है भौजी, अब तुम्हें सिर्फ बेड रेस्ट लिए बा, अब तुम्हें कोनो काम ना करे बा, जब तक हमार भतीजी भतीजा ये दुनिया में आए ना जी। जानी भौजी, तुम्हें कुछ करे के ना, हम देखी ना तुम्हें, बस तू घूमा टहरा खा पिया बस, ये इतना काम करा। हाँ ये संगीता, बात समझा, हमें तुम्हें जानती है बहुत मुश्किल से खुशी मिली बा, भगवान देहे बाटे। तो ना, ये सुना करे कहूँ ऊंच नीच गोड़ पर जाए, जिंदगी भर एक पछताए के होई जाए। तो कुछ दिन आराम करा, बस खाली खाए पी लिया करा, टहरा घूमा करा घर ही में, आ कौनो काम ना करा, निहुरा ना, नहीं दिक्कत होए तुहें, जाने वो काम करबू तो। अच्छा चला ठीक बा, जब तोहार सबका इहे इच्छा बा तो हम कुछ ना करबे आज से। अब सबही मिल के घर के काम करा, मुला छोटकी के मदद किहा, नहीं तो कहा छोटकी के बल पे सारा काम छोड़ दी घर के, जानता है? तू तो दीदी हमहिन से परेशान बाटू, हम कही ताए हम सारा काम कर लिए, हमें कौनो टेंशन नहीं ना, मुला तू तो हमहिन से परेशानी है। अरे छोटको, छोटको। का बा दीदी, बतावा। अरे छोटको, हम ई कहत ही बहिनी, इतना दिन से तू हमका संभालतिया, धीरे धीरे आई जब हमार डिलीवरी हुए के समय। अरे छोटको, अब तू यही में लड्डुआ बनाए डारू, गाँव में बटावे के ताई। परेशान काहे के भयू छोटको? दुकान पर से बनाए, मंगा ले हुआ तू। फालतू का करे तू बनावे लागू, टिटिम्मा पाली हूँ। आय छोटको। ए दीदी, जानती है, दुकान से मंगाई तो शुद्ध लड्डू ना रहत है। जानू दीदी, रिफाइंड से बना रहत, डालडा से बना रहत, का जानी कैसे रहत है। और शुद्ध देसी घी का लड्डू बनाए है ये दीदी, ई तुहू खाए सकत हू, और गाँव देश में बांट देबे, सब केहू जे खाए बखान तो करे कि हाँ लड्डू बना बाटे। अच्छा ये दीदी, तू बैठा आराम करा, जाई हम पूरे गांव भर में लड्डू बांट आई, तब आई तो वही लागे तुका लाई चलब टहलावे आ दीदी। जानती है दीदी, ये साइड पे तोहार घूमब टहरब तोरे शरीर की ताई बहुत अच्छा रहे। जतने तू चलबू फिरबू उतने तोरे बच्चा के ताई बहुत स्वस्थ रहे। ये दीदी, तो तुहे चला फिरब जरूरी बाटे। जाई हम भर से बांट आई पूरे गांव भर में लड्डू, ओके बाद आई तुहे ले चली घुमावे। ठीक है छोटको, जा तू पूरे गांव में लड्डू बांट आवा, तब तक हम आराम करबे आए। केतरी सुंदर बहिनी हमार देवरान बाय। भगवान ऐसे सबका देवरान दिए, जैसे हमार देवरान बाय। केतना हमरे भर में बेचारी हमार ख्याल रखत है। हमें तो यकीन है नाय हुअत बाय, एतरी नीक के हमें देवरान मिली बाय। उल्लू लु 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 लु, बड़ी प्यारी हमार बिटिया रानी बाटी। देखा कैसे सोवत है ये दीदी, देखा दीदी। ये देवरानी जी, जानती है, हमसे ज्यादा तो यह बिटिया पर तोहार हक बाय। ये देवरानी जी। ऊ काहे दीदी? ई का कहती है तू? अरे देवरानी जी, आज हम तोहरिन वजह से माई बनी यही, नहीं तो हम माई बने के सपना खोए देहे रहेने। ई सब तोहार मेहनत के फल आय देवरानी जी, हम पाए यही। जानियो, तू हमार बहुत सेवा किहू बहिनी, जब से हमरे गोद पेटे में आई। अरे वाह, हमरे घरे लक्ष्मी आइ गई, बहुत बढ़िया भा। हम पापा बन गए, हमार संगीता मम्मी बन गई, और छोटका तू चाची बन गई, और तू चाचू बन गया हो छोटकू। हाँ ये भैया, हम तो चाचा बनिन गए, हमरे भतीजी भई बा तो हम चाचा न बनब। हम बहुत खुश हई भैया आज। हाँ तो ये बहिनी भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लग, कमेंट करके जरूर बतावत जाया। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए राम राम भैया बहिनी हरा।